अरे पाँचू भाई, ओ पाँचू। कौन आइने इतना चिन्हात है? आए हैं कोई दुआरे पर। बाबा पाए लागी। का रे भिनगवा, तोहें देखात नाई है, आए? और आंधर फूटिए। हम कहूँ तोहरे आँखें देखी थे, अपने आँखें देखी थे। जियो, जियो, तोहार बाबा कहाँ गए हैं रे? हम का जानी? हम के पीछे लागन, हम कहीं का ना देखा है, कहूँ आवत जात। हाँ, जाओ, हेरो जाए। तू आंधर होइ गयो हो, जौन ना देखे हो, तोहार बाबा कहाँ गए हैं? हैं? अब ना बताइबे, हाँ। जाओ, हेरो जाए, जाओ। यह मना कहत है कि ये लठिया से मार के और तुका भिनगा भुनगा बनाई दे। भगवान तुका एक अँखियो दिहा है, लंबरदार बाबा, और तू हमका मार के भुनगा बनाऊ, बस हम उड़ के तोरा अँखिया में परी, वो तो हम अँखिया तोहार फूट जाए। हाँ। का रे भिनगवा, तू हमका आंधर बनइहो, मार दे लठिया से। तो काहे मरिहो? ए बाबा। कोई घाव है हमरा के, हमें गाय को आवा है। ए भिनगवा, कहाँ गई रे तोहर आजी? आए देखात नाई है वो। चाहे जहाँ गई हुए आजी हमार, आए? हम जानी थे तू खटाई मांगे आयो होई। खटाई नहीं है मेरे यहाँ, खत्म होई गए। हाँ, जाओ दूसरे के कहूँ मांग के जाए। हमारे यहाँ खटाई खत्म। वो हर साइड उल्टे बोलत हो रे, हाँ? हम खटाई मांगे आए नहीं यहाँ, हाँ? का बताए तोहका हम? तमरा पाँव लागी। जियो भाई, जियो पाँचू। और हाल चाल सुनाओ, मजे में हो? हाँ, लंबरदार, मजे में हम। आपन हाल सुनाओ, लंबरदार। और पाँचू भाई, लायक राम के का हाल चाल है? और तोहार ई लड़िका बहुत उल्टा पुल्टा बोलत है। हाँ। ए लंबरदार, का सुन गए? हाँ? अभी 6 महीना का रहा भिनगवा, तबे का महतारी मर गई। तो हमरे बूढ़ा पाल पोस के इनका बात ही। तो पहले हम लोग कुछ कह नहीं सका जात है का। और का सुन गए लंबरदार? ए बूढ़ा, कहाँ चल गए बूढ़ा? हाँ? अब लंबरदार, आओ बैठो, हाँ? और चाय पानी पी के बैठो। चाहवा चिनिया आई है। अरे हम तोरे है चाय ना पीबे हो भिनगा। तू धरे रहो अपन चाह पानी। हाँ। लंबरदार, तू इतने बात के बुरा ना मानो, हाँ? अबहीं लड़का है, नासमझ है, नादान है, नहीं समझ पावत है। हाँ, खत्म होइगा बाबा, चाह चीनी सब खत्म। तू अदहन पानी हो, ए भिनगा, तू हियाँ आओ, आओ रे भिनगवा, तो ये रुपया नहीं। नाऊ बाबा, नाऊ। अब जाओ, जल्दी से 10 रुपया के और चाय चीनी लेके आओ। हाँ? और हमारा हाल चाल सुनाओ। अरे भिनगा, जल्दी से आयो। ठीक है बाबा, हम जाई थे ना, आई है। हाँ, तो और हमारा हाल चाल सुनाओ, कौनो काम से आयो रहा, कोई बताया नहीं। काम कौनो ना रहा पाँचू भाई, बात वैसे मनमा आवा, चले आएन, हम कहा तनी भेंट मुलाकात हो जाए, बहुत दिन होइगा ना आए रहन। काहे भिनगा? काहे तू परेशान हो? का होइगा? अरे कोई बोली हो? का तू आयो कि नहीं आयो भाई? कहूँ गिर गए बाबा रुपयवा। पाँचू भाई जाए थे आए, फिर अइबे दोबारा मुलाकात होई। नहीं, हमारा बैठो, ज्यादा समय ना लागी। ए भिनगा, ले तू ऊपर जाओ, दोबारा से लेके आओ। ले। अरे नाही पाँचू भाई, दोबारा जब फिर अइबे तब चाह पानी पियायो, अब की जाए दियो आए। ले। नाऊ बाबा नाऊ। अब जल्दी लेके आयो तू। हाँ, अब तू गाय में कहो बा। जाई थे, अब कहूँ हर बाजी अक्का में होई। हाँ, अब की ना हम धाई नहीं ना, खूब ठीक से नहीं, हाँ। जाओ, खाओ काहे खाओ, जाओ, हर लेके आओ, जाओ। हाँ, हाँ, हम दौड़ते जावे, हाँ। दौड़। तो सुनाई बैठो लंबरदार, आप भिनगा उठे हुए हैं, हाँ। अरे, ज्यादा दूर नहीं है दुकनिया, खबर ही। अब आ गई, बैठो, तू बैठो। अरे नाही पाँचू भाई, लाओ हम खड़न खड़े पी लेबे आए, और बैठाओ ना। हाँ, ज्यादा समय है नहीं अपने पास। बैठो लंबरदार, देखो कहाँ गवा है। अब हम आओ। बाबा, हाँ। हम लियाबे। लिया? का लिया? पढ़ाई नहीं हमार बाबा कहीं जाओ ले आओ जाए। अरे का पढ़ाई रे, का ले आओ? गोमती ले आओ, अस्की ले आओ, नमकीन ले आओ। नाहीं, ना लेबा हम। हाँ। कहीं नहीं कि कुछ ले आओ, दे दियो बाबा। कुछ ले आओ। हाँ। तो कुछ हमका दुखरन के मसाई खोदा के है। नाहीं, तू मजाक करत हो। हमार बाबा पठाई नहीं, दे दियो। हाँ। अगर कुछ हमारे वहाँ हो तो। नाहीं, तोरे हियाँ है, कहीं नहीं, हमार बाबा की जाओ, उनके हियाँ है, ना आओ जाए। किताबी दे, हैं? नाहीं दियो। हाँ। कुछ कहीं ना, हाँ, कहीं ना बाबा। अरे, चाहे जौन कहीं हम नहीं लेबा अपने मन से, हाँ। तो तू ना दिया हो बाबा, तुम जान नहीं पाओ था, हमार बाबा बताए नहीं कि उनके यहाँ जाओ, वो दाई दिया है, दाई दियो बाबा। अरे, दे, बताए तो है, कहाँ ले आओ? बोले, अरे, उनका कहाँ दियो, तू मजाक करत हो। तो हम कहाँ बताई? ए बाबा, तू हमका लियो नमकीन दे दियो। हाँ, हाँ। नमकीन। या लियो, हमार बाबा दिहिन ना, कहीं ना लइके आओ, जल्दी आए। अच्छा। या लियो पकड़ो। हाँ। लियो पकड़ो, हाँ, बाबा, देर हुआ था। हाँ, अब हुआ रिसियाए लगे हमार बाबा। आए ले ना। हाँ, पता नहीं कहाँ कहीं ना। हम बाँध के दियो, हाँ। हाँ, बाँध के दियो भैया। लेकिन ना बाँधो, ऐसे ना आऊँ। अच्छा, ले, ऐसे ले। हाँ, ऐसे ना आऊँ। हम जाए थे, हाँ। पता नहीं कौन जानते हैं। ओए भैया, हुआँ का कब खा? हाँ? वह वाली हाल है कि भगोड़ा गया है खेत में आवे, भगोड़ा वैसे रास्ता लगा दे। कुछ ना है बाबा, वैसे खड़े होइगे ना। हाँ, चलो, चलो, हम आई थे, चलो। चलो, आओ, आओ, जल्दी, चलो, आओ। चलो, हाँ, चलो, आई थे। पाँचों भाई, और हम जाई थे, हाँ, हमका लागत है कि तोहार लड़का भिनगा आज ना आई वो। उसको कोई हाँ। बस नहीं है। तो भाई यही बहाना बैठो 10 मिनट, हाँ? नहीं, नहीं, आयो सौदवा, का करत हो? आवत है, सौदा आवत है, तो परेशान न हो, और वो अपना रहन पानी ठीक करो। अरे पाँचों भाई, 1 घंटा होइगा, और अब ना रुकबे, अब हम चल देबे, आए? हाँ। अरे भिंगवा, सौदवा ना लायो, हाँ? अरे फिर वैसे ए बाबा, दुकान बंद ही। अच्छा? हाँ, वहाँ बंद करके कहूँ चले गए हैं, सौदा ना हुए। अरे बूढ़ा, गोड़ पिराए लाग खड़े खड़े 2 घंटा होइगा। हाँ, और अतरा परेशान होइगा तोरे चाय पानी के खातिर, और आए रुक सकित है। आप ना रुके हैं लंबा दारा, चल रहे हैं तोरे द्वारे से। हाँ, एका जान लो तो सब कोई। तो फिर और का बताई? नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग हमारे वीडियो को शेयर कर दीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि आने वाली हर वीडियो आप तक पहुँचे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।